अरे छोड़ा प्यारे। थुथियान, छोड़ा। थुथियान। अरे क्या नहीं? ससुरान जात हो। ये देखो बरवा हमार पाक गए हो। तब का बरवा पाक तो गए, कहूँ जवाने रहबो तू। अरे भाई, तो कहाँ अबहीं बुढ़ान जाइत है, ठीक है, खजुआत बहुत है। तब चीलर भरा हुइहैं। तब भर देखो तो, हाँ। तब का जो भरा तो हइये है मोट मोट। पकड़ो। ई मारे दी हम। हाँ, हाँ, मार दो। और लिखियो भरी हिंद तही। लागत है छोलावे परी बरवा। ए का हो? हम पढ़े ना आई जाबे। पहले बैठो, गभुआओ ना। का? काहे ना पढ़े जाबो? 15 दिन से कही थे कि फीस जमा कर दो, फीस काहे ना जमा करत हो? अरे भाई, जब तुहका पता है कि हाँ, शायद प्रॉब्लम है और मास्टर से मिले ना, तब तुहका भगा दीन। जवान जवान लड़के बिटियन के बीच में यहाँ खड़िया के बेइज्जत करावत हैं कि ना? आज भगाई दीन। ओहो, मेन मामला ई है कि जवान जवान बिटियन के सामने भाई तुहका भगाई दीन। आय? इतना बुरा गुस्सा लागत है कि ना तोरे सबके ऊपर। भाई देखो, दुनिया भर एक तो हम जंजाल बवाल पाल्या, ठीक है? हमरे कहे के मतलब ई है कि दुइ चार दिन ऐसे और कौनो मेर खसका लेते, कहूँ से हम पैसा के व्यवस्था कइके ओकरे बाद जमा कइ दी। तो कवन मेर खसकाइ लिया? हम थोड़ी चलावे थे स्कूलिया, मास्टर चलावे थे कि हम चलाई थे? का करा जाए हो? अरे तो कौनो मेर कइ के जमा कइ दियो, पढ़ाई जाए। सुनो, जाए के अपने मझिलके भैया से मिलो। उनहु अब तोहरे नहीं जवाब दे दिए तो हम पढ़बे ना करी कि तो। अरे काहे जवाब दे दे हैं भाई, परदेस से वहाँ कमाए का है, उनके लगे रुपया है। और जाए के आराम से ऐसे कहो, गुस्सा के ना कहो। हाँ। कह दो कि भैया हमरे स्कूल में फीस जमा करे के है और बड़के भैया के लगे शायद पैसा ना है। तो वह ना जमा करे तो हम का करबे? अरे भाई तू कहबो जाए के अपने मन से तू दीदी हियाँ बना हो। ना तो ना जमा करिहैं ना, उनहु तोरे नहीं जवाब दे। जमा काहे ना करी? सुनो, अपने भाभी के सामने ना कहो, अकेले में यहाँ उनसे कहो। तो तू ही कहि दे एक चक्कर। हमार कहब नाई ठीक पड़त है, ठीक है? एक चक्कर तू कहो, जब ना मनिहैं, कुछ कहिहैं, तो आके हमसे बताए, फिर हम बतवाब। हाँ, ठीक है, हम बताई देब और का। हाँ, ठीक है, और जाओ, बैग ले लो, घर में जाओ। तो जमा कइ दियो, काल की तो ना आई जा पढ़े रहे हम। अरे भाई, तू उनसे जाके एक चक्कर कहबो। हाँ, ठीक है, हम देखी। अपने मन एक झोरे रहत। कहबे ना करिहैं और यहाँ दौड़ के चला आई है। तू हेरो यार, जुआन हेरो। हे। का हुए? केतना नीक के लहसुन के पाती भया है, देखत हौ। शहर में रहो तो कौनो चीज का स्वाद ना लाई मिलत है। और चटनी केतना मस्त होत है एकर, धनिया के पाती, लहसुन के पाती का। अरे अब हुआँ ई सब चीज थोड़ी ना मिली। वह तो। कही थे ना, हाँ। संझा के ना तहड़ी बनाए डारो। ठीक है, बनाई दिया। और ओकरे बाद में यह मिलाई के चोखा लगाओ। ठीक है, कौनो दिक्कत ना है, आलू भूज के। और का यार, मने ई सब हुआँ कहाँ शहर में मिलत है, तरस गवा गए खाए के। हाँ, हाँ, ठीक है। भैया, हियाँ आओ, काम है तनी भर। का भा? हियाँ आओ, बात करे के है। अरे तो यही बतवाओ। अरे जरूरी बात है, तनी चलाओ। आई थे हुआँ। ठीक है, जाओ, तब तक हम यहीं है। हायो का करे तब तक खोटो तू भाई? हाँ, ठीक है। का कहत हो? वो 15 दिन से फीस कहत हैं सर जी जमा करे का। तो? तो वही जमा करे के रहा, तो जमा कर दी तो 5000 रहा। अरे तो भैया, कमाए कमाए के बड़के भैया के रुपयवा दिए थे, तो वह काहे नहीं जमा करत है हो, तू हमसे कहत हो? तो उनसे कहना तो तुम्हें के बताई। वह खाली टरकावत है, ठीक है, तमाम रुपया बैंक बैलेंस किहाँ है। हाँ। अब ओकरे बाद में यहाँ जब हम हुआँ रही थे परदेसवा, तो उन्हें 15,000 रुपया महीना दी थे घर के खर्चा खाली। तब मन में फीस नहीं जमा कर पावत है, तू बताई दियो। तो फीसिये नहीं जमा कर सका थे, तुमसे जाओ कहा हो, हमसे कहें तब। तू परेशान न हो, तू का सब जनते ना आए हो कि हम काव दी थे, काव ली थे। अब हम मिली थे तब बताए थे उनसे। हाँ, तब मिलकर हमार जमा करवाई दियो, भगाए दी नहीं आज। अरे ठीक है, जमा हुई तहार फीस, तू परेशान न हो जाओ, आए। हाँ, ठीक। खाना वाना खायो? खायन। तो स्कूलिया साथ चलाए हो का? हाँ, भगाए दिन तब का करी? चलो ठीक है, अब हम करवाई थे व्यवस्था। ठीक। खोट गा हो? यह इतना कुल खोट लिहन, अब धनिया के पाती खोट ली बस। लेकिन कहत का रहिन हुआ? के? तोहर भैवा। बा, उ कहत रहा कि हमार स्कूली में यहाँ फीस बाकी है भैया, जमा कर दियो। तब मने तू अब फीस जमा करबो? आई तो हम बतायन कि भाई जो हम कमाई थे भैया के यहाँ फिक्स किहान हर महीना दी थे, तब हमरे लगे पैसा कहाँ है? हाँ तो सही कहो, और जमा भी नाई करे खाओ, जमा कर देबो तो तोहर खैर ना है का समझ लिहो। अब सुनो, हाँ। जौन 15-20 हजार रुपया महीना दिए थे, उ कुल का होत है? पता ना का होत है यार, दिमाग खराब किहा है, अब्बे पूछी थे भैया से। हाँ, जाए के पूछो, एक्को रुपया जमा नाई करे के है बस। ठीक है। ठीक है? अब एक दिन मैं कहत रहे कि अपने मेहरारू कहि दियो थोड़े संस्कार में यहाँ रहा करे। तब कवन संस्कार नाई करित है? अरे, मने जैसे वह सहरवा रहत ही तो आदतिया नाई परा है, अब कहते हैं साड़ी वाड़ी पहिरे, जैसे अब हियाँ घरे चली आई ही तो। हाँ, तो कहि दो आदत पड़ जाई तब पहिरे लगिहैं। अरे तो ठीक है, अब आदत पराओ भाई। हाँ, ठीक है, ठीक। और उनके सामने जब जावा आवा करो तो ओढ़नी ओढ़नी ओढ़ लिया करो। मने हम्मे नाई बुरा लागत है, हम्मे तो अच्छा लगता है। तब तुहैं अच्छा लागत है, बस हम्मे दुनिया के नाई देखावे के है। ठीक है? अब घर के आदमी हुए तब नाई ठीक परत है, उल्टा सीधा कहाँ ही तो। तू जाओ, ज्यादा दिमाग ना लगाओ, पैसा नाई जमा करे के है बस। हम धनिया के पाती खोट के लेके आइत है। ठीक है, ठीक। हाँ। अरे राम। भैया, का करत हो? अरे यह यार, उठाए के सोचत रहन कि अंदरवा कौनो में रख जात तो बहुत बढ़िया रहा। पांच बोटा रहा, एक ठो गायब होइ गवा। अरे कौनो चोराए ले गए हुए तापे वापे खरती। चलो छोड़ो, हटाओ ई सब बात। हम कहत रहन ना, हाँ। ओके दिलीपवा के फिसिया काहे नहीं जमा करत हो? तुमका हर चीज पता है कि कितना दिक्कत है ये साइड। अरे दिक्कत का है भैया, जब तुमका हर महीना हम फिक्स किहान 15,000 दीत है घर मा, हाँ। तब तू कहाँ ले जात हो पैसवा? ये बताओ, जब पूरा गन्ना नाश होन जात रहा, इतना महंगा खाद कइ दिहनी, 500 रुपया बोरा देत रहे खाद के, हाँ। ठीक है? हाँ। नौ बोरा खाद लेके आन, ठीक है? तब पूरे खेते में बोए भरे के भवा। अब ओकरे बाद में यहाँ सिंचौनी दिहन, आपन इंजन खराब होइ गवा है भाई। इतना रुपया सिंचौनी लागत है, आजकल देखा तो 300-250 रुपया घंटा चलावत। अरे चलो, उ सब बवाल छोड़ो, ओका कुल हमें परपंच से नाई मतलब है। ई बताओ, फिसियो के जमा करबो कि ना जमा करबो? ये साइड पैसवा कुछ नाई बचा है यार, सब खर्चा होइ गवा। अब पैसवा हमरे लगा तो नाई है, वही खर्चे पानी भरे के हम रखे हन, बाकी तुमका हम दइन दीत है। अब बताओ तब का करी? अब का बताई, कौनो मेर गुंजाइश के फिसिया जमा करो यार उहार से, ठीक है? अब देखो, पर्चिया तो भैया आवत ना है, अब कहूँ से जुगाड़ लगाए, कर्जा पानी लेके कोही से, तो फिर जमा करी थे, और का बताई? अब देख लो अपने हिसाब से ना, बाकी हमें कहे के ना पड़े। ठीक है, और का, अब जमा करब कौनो मेर। ते भाई, है पकड़ के ले चलते, रखवा देते अंदरवा। पूरा धिन्ना भवा रहा। अरे, अब चलो जमा करब भैया, और का। आओ। बाहर, बाहर में कितना उसियारा है का। हे। का हुआ? वो जौन तुका 50,000 रुपया बना दिया ना? हाँ तो? वही में के ले आओ, ओके दिलीपवा का हम फिसिया जमा कर दी। अरे तू ठेका लिया हो सबके? अरे अम्मा जी बोलो, ठेका ना लिया हो, आखिर ही बताओ, ना जमा हुए स्कूलिया में कैसे रोज भगावा जे, कितना बेइज्जती हुई। वह कमाए का है तो वह नहीं जमा कर पावत है, तू सबका ठेका लेके चलत है। अरे भाई, कमाए का आए है, आखिर 15,000 रुपया वो महीना में दिया था। वो हम कुछ नहीं जाने थन, जमा करिहे तो नहीं जमा करिहे, तो नहीं जमा करे के है। हमें नहीं जमा करे के? हाँ, तो नहीं जमा करे के है। आखिर तू का करवावा चाहती भाई, हम ना समझ पाए। हम दुनियादारी कुछ नहीं जाने था, ठीक है? अगर तू जमा कर दियो चोरी चुप्पा तो तारे लिए फिर ठीक ना हुई, जान लियो। रखे रहो, सेव रखे रहो। हाँ, हम सेव, जाओ अपने कामे से। चल दिया था वहाँ ज्ञान बतावे। तैयार तो होइ गए ने, जाए पूछ ले फीस वो जमा करे हुए तो जा पढ़े। ए भैया, फीसिया जमा होइ गए? हाँ? फीसिया जमा होइ गए? रुक जा, पूछित है। ए बड़के भैया, फीसिया जमा किया हो काय? अरे यार, व्यवस्था ना आए होइ पावा। वह ठेका लिहा है, तू नाई जमा कर पावत हो, कमाए का है, तेरे पैसा प आग लाग गए है। क्या ठेका लिहा? वह ठेका लिहा है। नाहीं तो तू झगड़ा के मूड में ही का? हाँ, है झगड़ा के मूड में। समझाई लो भैया। अब का हुआ, समझाई लिए? अरे तुहका के कहरा बोले, चलो चुपाई मार बैठो। अरे तू बैठा, ये कमाई का है, नहीं जमा कर पावत है। अब का, तू ज्ञान ना बताओ, तू चलो वैसे बैठो तो बताई। देखो भौजाई, 15,000 रुपया महीना इन्हें हम देत है, ठीक है? हाँ। जब परदेस में रहा, पैसा दिया पाए, तब कहाँ हमरे पैसा रही, जब पूरा पैसा हम घरे लगाई दी थे? 15,000 दे के कोनो एहसान करत हो? घर से बाहरे तक के देखत है, घरा रहा तो पता चले कि कितना लागत है। अरे, 2-3 साल से हम परदेस रही थे ना, अगर पहले घरे रहा थे ना, हमहू पता है कि खेते बाड़ी में कितना पैसा लागत है, ठीक है? ज्ञान ना बताओ भाभी। जानते हो तब इतना ना आए तू छठियाते हो भैया। ये के पैसवा कह दो जमा कर दिए, ठीक है? पैसा ऐसा ना है भैया, कमाए का हो जाए जमा करो, वह ना जमा करी है। अरे तू चलो उधरिया, ज्यादा ज्ञान ना बताओ, चलो। जमा ना करे थे, बताए दे। हे भैया, सुनो, भौजाई भैया नाई लागित है, स्कूल में यहाँ होते बेइज्जत, ठीक है? भैया व्यवस्था करी थे, अबहीं ना आए हो पावा है, तो बताओ का करी? अब आज काम छोड़े आए थे, कोनो मेर के आज पढ़ ली। हाँ। और काल व्यवस्था करके जमा करवाई। ठीक है, और का? चलो, हम छोड़े आए थे, मास्टर से बताए दी थे। हाँ, चलो, बताए दियो, समझ लियो। तुका के कहा रहा हुआँ जाके झौने झौने करत? काहे न करी? तू ज्यादा ज्ञान आपन ना लगावा करो भाई। काहे न लगाई? वह कमाई का है, उनके पैसा नाई है, वह नाई जमा कर पावत है। तो हमरे दो भाई के मामला रहा, मान तुका कवन जरूरी रहा छटके भाई? काहे, हमार तहार कौनो बाटा है? अरे बाटा ना है, लेकिन भाई भाई के बीच में ना बोला करो। हम बोलब। बोलो। बोलब। हाँ, घर का सत्यानाश करो। कौने लंग सत्यानाश होत है, हम नहीं जान पाइत है। हाँ, तो ज्ञान ना बतावा करो ज्यादा। ज्ञान ना बताओ, तो जैसे कही वैसे करा करो, ठीक है? तो हम बोलबे ना करो। तू ही मलकिन बन जाओ, तू ही घर द्वार चलाओ, हमरे से कौनो मतलब ना रहे। मर्द के इज्जत एकदम खतम हो जाए। ना कह दी जाओ, तू दान लुटाओ। तू से बतुआए बेकार। हे दीदी। का हुए रही? काहे उनसे लड़ी रही हो? अरे उनसे लड़ी ना रहन, उन्हें ये कहत रहन कि इन्हें कौनो ठेका नहीं है, पैसे वैसे जमा करे, तू नहीं जमा कर पावत हो। जब दुई भाई के बात हुआ था तब तू काहे ओमे बीचवा में बोलत ही? इतना तेज तेज बोलत रही हो, हमहू सुनत रहन, लेकिन हम नाई गए हैं, ठीक है? अब हम जाइत ना तो वो हमरे ऊपर गुस्साते। अब ये बताओ, जब 15,000 वो दियत हिन तोहरे लोग के महीना में, तो तोहरे लोग घर का खर्चा नाई चला सकत हो? चलाए सके था, 15,000 वो दियत हैं। हाँ। और छोटकनो हमरे में है। हाँ, तोहरे में हमरे में बाटा नाई है, ठीक है? जब वो 30,000 रुपया कमात हैं तो 15 तुमका दे दिहिन, बाकी बचा 15, तो हमरे लोग बाहर रह रहे हैं तो हुआँ कम खर्चा नाई हुआ था, तो कितना वो रुपया धरे हैं? तो कौनो एहसान नाई कइ दिही 15,000 दे के, मैं घरहू दियक है और बाहरेउ कइ दियक है, ठीक है? कम लागत है घर में पैसा? कम नाई लागत है, लेकिन दियत तो है। तब घरा रहि के एक चट्टी दियक लियो, कितना लागत है? कितना लागत है? तब तो वो सोच पाक तू लड़ जात ही उनसे, लड़ाओ ना, ठीक है, हम है अबही। तब का हमार मर्दा कोनो गुंडा और डाकू नाई देखात है? तो हम तो नाई जाइत लड़े उनसे। तब नाई लड़ू हो, लेकिन अब तो लड़ी हो। तो हम तुमसे लड़न, उनसे नाई गए हैं कुछ कहा, ठीक है? लड़बो का, 15,000 में यहाँ का उकर जात है? नहीं तो 15,000 में हमें कौन बिल्डिंग तैयार कइ लिहन है, तू बताई दो हमें। तब यही मेर का नाय काम चली, यही मेर का काम, तब तू झगड़ा लड़ाई करे रहबो तो कौन मेर काम चली? अब जो उनके, सुना, सुना हमार बात सुना। दोनों भाई बात करें तो बीच में ना बोलो, ना हम बोली ना तू बोलो। हम भैया बोला। तब ठीक है, देखियो अब का होई। तब जब हमहू बोले लागब तब समझियो। हाँ, समझाब। कि तो आर कि तो पार होई, तब वो देखा जाए। जइहें सऊदी बम्बई कमाए ना, तब पता चली। तो का पता चली? यहाँ आई ही एक एक जनी दवार खा रहे। ए, रुका, रुका, रुका। कहाँ चले? अरे अलुइया खेतवा खाली होइ गवा है, तो जाई ओका खेतवा बनाई दी, पेजिया बैठाई दिया जाए। खेते में नाई जाए है। काहे, का होइ गवा? उनका मेहरारू आए रही यहाँ, लड़ाई लड़त रही, दुनिया दुनियापन कह के गई ही, तब खेत उन्हें के बल पर छोड़ दिए। ई का कहत? तुझसे लड़ी रही? हमसे लड़ी रही। का कहा? अरे उन्हों खेते में मजा ले लिए कि कितना मेहनत लागत है। कहत का रही? कहत ये रही कि 15,000 रुपया दे दिहन ना। हाँ। हाँ, वो है दिहन। तो वही करते दुनिया दुनियापन करे ही। हाँ। तो ये खेत पाते उन्हीं बल पर छोड़ दिए। अरे उनके बस का है, खेत बिलाई जाए भाई। तो जैसे कहा ही जाना थी वैसे करबो करे। हम तो कहित है ना कि अजमाई ली, कह दी कि जाए गोड़े ओड़े देखें तो कितना मेहनत लागत है। मेहनत लागी, वही जाए भला कह के तो देखा, कुदरी कुदरा धई दियो घर में। तो का, नाई जाए। घर में का करे धई दी, दुआरवा पे हम बैठा हुई हैं। ले जाके पकड़ाए दे, कह दे कि भैया तैं बाबा खेतवा बनाए देते हो। तो पकड़े पकड़ावे जब उनके बिलगाई तो अपने आके ले जाइए, ठीक है? नाई जात रही वैसे बताए देबे तो करिहें, नाही ना कह पहे तब जाने तो कितना मेहनत लागत है। ठीक है, और कब तो पता ही चली कि कितना मेहनत लागत है खेते में। अब फालतू ना लड़े, ठीक है? कुछ लड़ाई झगड़ा ना किया। ठीक है, और का? हाँ, अपन काम करो, जाओ। खदेरू। का भैया? आग लाग दे रहा हो तो निमर घाम आवा। अरे हाँ, वो तो ठीक है, कहत रहन। का बताओ? कि अलुइया खेतवा खाली होइ गवा। हाँ तो ठीक है, खाली होइ गया तो सींचे के का बा का? सींचे के ना है। हाँ। वह जाए के खेतवा के तब कोना वोना बनाए देते हो, वो महान पड़ा रहा थोड़ा अलुइया वाला कुल पतवा। हाँ। ओका बीन के बहाए देते हो, प्याज बैठाए जात हो महान। अरे अब भैया जानत है कुल आदत छूट गवा हो। अरे अच्छा ठीक है, तनी करबो तो भाई देही में है जांगर बाढ़ी, कवन दिक्कत है? जैसे अब सत्या लेटा बैठा रहबो तो आलस आ जाई, काम वाम करे में फिर मन न लागे। अरे अब जैसे कहाँ ज्यादा दिन रहबे, महीना खाड़ खरती आए नहीं घूमे टहरे, तो चली अब खेते काम करी। अरे हम तुहसे कहित ना, लेकिन लागत हमें हथवा हमार गवा है चमक। अच्छा, अच्छा, ई बात है। हाँ, तो ये पिरात बहुत है, तो कुदरिया भांज ना मिली। चलो ठीक है, तब करे दीत है और का। हाँ, या दे हम कुदरिया लेके आन है, और जाए के ते भगोड़ देव, सही से गोड़ेव। ठीक है, ठीक। हाँ। जा भैया, अब जान पाइबो कि मेहनत कवन मेर होत है। हे, हे। का हो? ई किया कहिस खेत गोड़े? बड़के भैया कहत रहे कि हाथ में थोड़े दिक्कत होइगा है हमरे। हाँ। हाँ। तब मने तू पैसो देबो, खेतो गोड़बो? अरे लाओ थोड़े गोड़ दी, का भवा? तोहार दिमाग खराब है? 15-20 दिन का खत्ती घूमे आ हो, हाँ। तो एमे घूमो कि खेत गोड़बो? अरे चलो ठीक है, घूम लिया जाए, लेकिन एक बात है। कौनो बात ना है, कौनो काम ना करे का, पैसा दिए थे बस, ठीक है? आदत छूट गई, देखा थी पसीना आई गए दुनिया भर। हाँ, तो काम नाई करे क है, हुआँ चलो हमरे नैहरे, हमार बहिनिया बोलावत रही कि नाई बोलावत रही? तो आज न चले खाए? चलो आजे चलो। तो अब भैया भड़क ना जाए कहूँ। भड़किहैं तो भड़के किनारे, वो भड़कत हैं तब नाही। अरे तब वहाँ भड़कत हैं तो बड़ा भाई हुए। बड़ा भाई हुए, तू बहुत उ करत हौ, बड़ा भाई हुए, बड़ा भाई हुए, और तुमका वो जोरबे न करे, पैसो दियो, तो उन्हें कोनो इज्जतियो नहीं है। तब रहाई दी? हाँ, रहाई दियो, नाई गोड़े खाए। चलो कुदरिया धई तो दी घरा। हाँ, लेके चलो धई दियो। खेत गोड़े चल दी हैं, बिना बताए चल दी हैं। काव कह के भेजे अपने लाडला साहब का? कुछू ना, हम कहन कि हमार हाथ पिरात, ठीक है? हाँ। अरे भाई, सांपो मर जाए, लठियो बच जाए, हाँ, जाए करें तो। ये तो आवत। का हो गए हो, गोड़ गए? नाही भैया। हाँ। असल में बात ई है ना, हाँ, कि मेहररुआ हमार गई रही खेतवा, हाँ। तो उ कहत रही कि सरीवा तहार फोन किहा रही तो हम जाइत है ससुरार। अरे भाई, तो खेतवा गोड़ब जरूरी रहा कि ससुरार जाब जरूरी है भाई? अरे अब का बताई, खेतवा या तो मजूर लगाए गोड़वाई लियो। मजूर लगाए के? हाँ। तो पैसवा देबो? अब पैसवा हम कहाँ देबे भाई, जब दिए थे हर महीना 15,000। अरे भाई, 15,000 दिए थे, तोका कितना समझाए भैया कि खर्चा लागत है बाबू। हम कुछ नहीं जानी भैया, अब जाइत है नहाई धोए के ससुरार। ससुराल नाई जात हो तू, तुहें पता लाग गए कि कितना मेहनत परत है खेते में। अरे पता लाग गए, मने हम जैसे कामे नाई किहा। तब काहे भाग के जात हो, करे के चाही। हम तोहरे मुँहे ना लाग पाई, समझाओ भैया। मेहनत परत है कुल चीज में, ऐसा नाई होइ जात है। पसीना छूट है, देखियो। तब्बे तो भागे हैं। हालत वही उतने में यहाँ खराब, लेकिन का करे का हमरे न कहीं। ठीक है। मुँहे कैसे बतावे? जाए के हमही गोड़ दीत है। अरे हाँ, तू ही खात हो अकेले बैठ के घर में। तब का करी, ना गोड़ी? ना गोड़ो, ऐसे परा रहे दियो। ले जाओ कुदार दे आओ घर में, परा रहा है और का। लाओ ले जाई धरी हम, और गोड़िहैं तो नहीं गोड़िहैं। देखो बोरा घतिन हमहू के जाकेट पहिराए दीनी, अपना पहिर लेही। अरे तो ठंडी लागी रास्ता में चलत हो, ठीक है? हाँ ठीक है, अब का करे बैग वैग पैक कैलिहू भाई? अरे तो कपड़ा लत्ता ना रखे और कुछ सामान रखे ही। ओके दिलीपवा के बेगवा तू खनिहाई लिहू है? तब का करी, नवा रहा तो हम कहन लाव ले ली। चलो ठीक है, वैसो के पढ़ाई लिखाई छूटिन गवा, फीस उस नाई जमा भवा सही से। ए भैया, ए, हियाँ आओ। का हो? ससुराल जा रहे हैं तो दियो 500 रुपया। रुपया यार, जैसे जानत हो रुपया की दिक्कत है, लेकिन अब का बताई। अरे दिक्कत तो तुमका हमेशा रहत। हेलो। ठीक है, ठीक। 500 रुपया तो उन्हें दे दियो, और ओकरे बाद जी तोहरे पैसवा ही नहीं रहा। अरे चुप रहो तू, चलो वहलंगिया, ज्यादा ज्ञान ना बताओ, हरदम बीच में यहाँ ना कूदा करो, आओ। तो हम बैठो। 500 रुपया उन्हें दे दियो। हाँ। और हमारा मंगलसूत्र टूट गया है, और चलो हमें लेके दियो। अरे भाई, 500 उन्हें दिया ना, 500 तुहूँ ले लो, करकच ना करो। ना, तोहर 50,000 खर्चा कराई। 50,000 कहाँ खर्चा करवइबो? काहे, जब गरू में लियाबे तो उतने बैठ जाई। अरे तू काहे ना कौनो बात समझत ही भाई? हम ना समझब ऐसे, चलो खरीद के दियो। खरीद के दी? पैसा ना है। तुम उनके बाजी रहा तारे पैसे? अरे तो भाई उहे 500 दे दिहन तो का होई गवा? तो हम दुश्मन हुई तहार? चलो लेके दियो। लेके दी? हाँ। करकच ना करो भाई। करकच का करी थे, उनके बाजी तो रहा तारा भन्ने दे निकाल के दे दियो। तो 500 तुहुक दी थे, ले लियो। अब 500 में हमार होबे ना करी ना, टूट गया है, चलो लेके दियो। तू मिटाए के तब छोड़बो। हाँ, हम ऐसा मिटाई दिए। अब तोका हम खरीद दिए हुए, कुल जान पावे तब। अरे, वैसे में बहिन गए हैं, इतना जल्दी ना आए जइहैं। ना आए जइहैं तब चलो ले लो, और का, आज चली काल? रहे दियो, काल है राखो। ठीक है, तो काल चलो खरीद देबे, ठीक है? ठीक है। हाँ। यही मेर तो सुधरबो। ए, का हो? कहाँ जात हो? जा रही गउँवा मा। गउँवा मा? वो पाइप उठाई लो, घर मा धरा है, और मशीन घेराए ले जाओ। आए? हाँ। और गोहूँ खेत में पानी चलाई दियो, गोहूँ सीज जाए, झुरात है। भैया कहाँ गए? वह कौनो कामे से गए हैं। तो ये करते हमारे पढ़े वढ़े सब बंद करवाए दी तोरे से बे। देखो, हम कमाए नाहीं जाइत है, ठीक है? दुइ दुइ जने कमात हो, उनसे दुइ जन से जाए कहा। तो दुइ जने कमात है, तोरे से यहाँ पढ़े बंद करवाए दी हमार। हम थोड़ी बंद कराई, अपने भैया से मिलो, अपने भैया से, हमसे नाहीं। ये सब शिकायत उनसे करो। का हो? कुछ ना, गोहूँ सींचे कहत रहे। तो का? तो कहाँ सींचे, हम नाहीं जाबे गोहूँ, हमार पढ़े वढ़े बंद करवा दो सब। चल ठीक है ना, जा सींचे, जाते खेल कूद, ठीक है, हम सींच लेबे, जा। हाँ, नाहीं कुछ कर। मोड़ा बैठाई लियो। सुनो भैया। का? तुहसे जब हम एक चक्कर कह देन कि वैसे कौनो काम ना कहा करो, तो तू भाई काहे ना माना तू कौनो बात? अरे कही दिन सतियार घूमत रहे तब। रखो एक तो बताई। गवा? गए तो लागा। मलवा लाए नहीं। चलो वैसे बहरवा बैठो, देख लो। आओ। करो है? अरे आई बो। बैठो, बैठो। कोई है तो ना आरी बगली? कोई तो ना देखा। लियो। देखो, ठीक है, लाओ, हम खोल दी नहीं। तो लागत रहा, दियो, हम खोल लेबे। बढ़िया तो है। 50,000 कहत रही। हाँ, 55,000 रुपया लाग। तो बढ़िया तो है। हाँ, तो देख लियो बढ़िया से, अबहीं बादी में हाथ टेरे पुर ना के। बाजी फिर से देख लो, बहुत दो देख, आई दे रखो। वो देखो। ई का हो? माला खरीदे भरे पैसा है, ओकर पढ़ाई छोड़वाई दिए, ओकरे भरे पैसा ना है इनके लोग के। अरे बैठबो तू हियाँ हो। अब बैठबो का, का लिया यहाँ सब में यहाँ? देखी तो भाभी। अरे, ई बहिनिया के हमरे अरे, हियाँ लाओ, देखी बहिनिया खोई तोहरे। दई दे, देखाई देबो, हुआँ कहूँ। ते अंदाज बहिनिया खाली नाम हो, ठीक है, अपना खत्ती मंगवाए हुई है। ना, ई बहिनिया हमरा खरीदे धरे रही तो अंदाज कई रुपए खोई? 50 से ऊपर हुई, नीचे ना हुई। 50-60 हजार तू मोटर माला में यहाँ लगाए सकत हो, ओकरे पढ़ाई में यहाँ 5000 नाहीं लगाए सकत हो, कहो भैया। अरे यार, इनके बहिनिया खुआए। उनके बहिनिया खुआए? हाँ। खरीद के हमें दी है। तो उनके बहिनिया हियाँ का करे, मलवा खरीद के दे दीस भैया? मेहरारू उनका देखे के लिए? चूतिया बनावत ही हमें। चूतिया यार बनाओ, तू का लागत है कि मने हम पैसवा धरे हन ना तो बहिनिया है कहाँ तहार? कहाँ है तहार बहिनिया? घरे। तब मलवा क्या दे के गवा? अरे यार, जीजा इनका आए रहा। घुमाइन, घुमाइन गोल गोल यही साहब। चुप रहो, चार वैसे पूछा जाए कि जीजा इनके आए रहीन। कैसे पूछबो उसे बहलवा से, जौन दिन भर पता ही नहीं रहत है? अरे, उ जानत है, ठीक है, अरे, आए घर ही नहीं रहे, तब कहाँ जानी है, घर ही नहीं रहे। चूतिया बनावत ही ना और कुछ नहीं, ठीक है? यस काम ना हो पाई भैया। तब कौन मेर काम हो पाई भैया? हो ही ना पाई ये मेर के काम। तब कौन मेर काम हो पाई? अरे यार, तू चोरी चुपके आपन पूरा धन बनावत हो, हम कमाए कमाए तुहका दिया करी। अरे यार, 15,000 में तू जग जीते हो यार, 15,000 दे के जब होई बस वो है 15,000 तू देत हो। नहीं देखा। ना दियो, जाओ, ना दियो। हाँ, तो ठीक है, आपन आपन सभे देखो। आपन आपन सभे देखो। तो जौन अबहीं तक कमाए के दिहे ना, अब मन हमार पूरा हिसाब कइ दियो, ओकरे बाद में आपन आपन देखो। ठीक है, बैठ के खाओ ना। सुनो, कहाँ बैठ के खाएन भाई, 15 दिन भाई हम आए ना, भो कितना खाए लिया। अरे जौन रसनवा बस सब लदाए लदाए भेजत रहनू, कहाँ जात रहा? हमार लदाए लदाए भेजत रहे। कहाँ से आवत रहा? एक साल में भेजावत रहे। या कबू अरा, अरे झुठनिया के देखो। झुठनिया के दिया खाओ। ठीक है। ठीक है। आवे दियो का, बहु पोल बताई। कुल मिलाई भेजा तो चलो आओ घर में। रहे। चल दिया था सरपंच, अरे देख रहा है, इतना ही हुआ है। तोहरो वैसे काम है। हमार कौन काम है? सामान में हुआँ पकड़ उल्टे रहा थी। एक हमें देखिन ना खरीदत कि तुम्हें लावत देखिन ना। ले जाओ रखो तू, दिमाग ना खराब करो। अब वह देखिन उनका। तो चाहे जे देखी भाई, जे ही कहाँ दिक्कत होई। दिक्कत होई, यही मेर का दिक्कत ना होए, जब देखें तब कहा करा। हाँ, तो होए दे दिक्कत, हमें कौनो फर्क ना पड़त है, जब देखिन लीनी तो देखे दी। हे भैया। का हो? कही तो दिलपवा के जब पढ़ाई लिखाई छुड़वाइन दियो है, हाँ। तो ओका अपने हाथे गोड़े पे यहाँ खड़ा करवाई दियो। का करवाई भैया? अब जैसे ओके शादी कइ दियो, हाँ। अब कुछ जिम्मेदारी ओहू के ऊपर जब परी, हाँ। तब घर के काम काज करे लागी, भाई हेल्पन करत है, हर बार घूमत है। अरे, तब कोई आई तब शादी ब्याह कइ देब कि वैसे कइ देब हो? ससुररिया हम गए ना, तो एक जनी कहत रही, हाँ। हाँ, कि अपने भइयो के सदिया करबो, तो कहने करब काहे ना, तो लड़की वड़की देख के आने, बहुत नीक लड़की ही। तो नीक लड़की है भाई, तो पैसा दियो, ओकरे बाद में कह देत है। अब पैसा कम से कम भैया 4-5 लाख रुपया ओकरे बियाह में खर्चा करे के है, छोट भाई हुए। हाँ। हाँ। तो ठीक है, कौनो दिक्कत ना है भैया, जब तू देख आए हो तो शादी ब्याह कइ दे जाए, कौनो दिक्कत ना है हमार। हाँ, तो पैसा दियो और ओकरे बाद ब्याह। अरे यार, पैसा मने हम कहाँ दी, मने हम दीत तो है 15,000। अरे यार, 15,000 मा तू जग जीते हो, जब कहूँ कौनो काम लागत है तो वही 15,000 में तोहरे बस तू पूरा मामले खतम कइ देत हो। तो कहूँ एक दिन मा दिहन है, हमेशा तो दीत है हर महीना 15,000। अरे हर महीना कहाँ देत हो, 6 महीना लगातार एक चवन्नी देबे ना किहो, कहो काम काज ना चलत है भाई। का बताई हम तुका ना समझाए पाए, दोनों प्राणी आपन राय मशवरा ले लियो। भैया देखो, अकेले हमरे उतना पैसा है ना। हाँ, तो उनसे भाभी से कहा, उनके खाता से भाई खर्चा करो। उनके कहाँ, जब हम कमा के दे तब तो उनके लगा होई भैया, हम कहाँ परदेस कमाइत है, यहाँ खेते में, यहाँ जौन कमाइत है खेतन में लगाइत है। अब पढ़ावत हो पहाड़ा, ठीक है, मने अब देखे ने मोटर माला खरीद के लायक दिहो उन्हें। दिमाग ना खराब करो खदेरू। अब हम जाइत है, तोहरे दोनों जने आपस में समझ लियो, तब बताए हमें। ओ देखो, मटर माला, मटर माला, इनके सबके आँखी में यहाँ गड़त है। वह 15,000 दे हैं, कहूँ रुपया लागत हुई, बस वही बजाए दे हैं। 15,000 तो हम देते हैं, करो चाहे ना करो। का देखत हो? अरे हाय देखी था लहवा, और का देखी थन? तो सही तो है, का होइ गवा लहवा? अरे का होइ गया, लागत है तुम्हें देखाते ना है, कौन मेर सींचे और कुल लहवा बहि गवा, ये ठैया है ये ना है। अरे बहिनाए गवा रहा यार, ऐसे जम्बे ना किन रहा, तो यही पाइप ऐसे रखे ना हम। जम्बे ना किन ना। ऐसे ना जाम रहा, तो हमें ऐसे रख देन कि भाई और कहूँ का ना खराब होए। या लंगिया आओ। लाही नाय लाग जा चाहिए। ओ खदेरू कहत रहे। का कहत रहे? ओकर दिलेपवा का बियाह करे। हाँ तो? कहूँ देख लिहे नी। तो हम उनसे कहन कि ठीक है भैया, करा काहे ना जाई। तो पैसा वैसा दियो। तब तो वह कहा था कि हम 15,000 तो दीत। 15,000 में कहूँ बियाह हुआ था? अब वह 15,000 पकड़े हैं भाई। अब बताओ का होई? तो न तहरे पैसा है, हाँ। और न उन्हीं के पैसा है। हाँ। तो छोटकनू के हिस्सा बेच के, हाँ। और शादी ब्याह कर दियो। अरे तो जब बटई ना है तो उनका हिस्सा कहाँ बेच देबे हम? तब जब तू ही ना लगावे के राजी है ना उन्हीं लगावे के राजी है, तब का करबो? तब उससे पहले तो भाई घर में बंटवारा करे के पड़ी। बंटवारा करे के पड़ी? हाँ। तब करो बंटवारा, और का कही हम? तो ये हमें ना ठिकाई ना अपने मन से बंटवारा कहे। चलो उन्हों दोनों प्राणी के यहाँ इकट्ठा कर लियो, ओकरे बाद में तब बात हुई। तो दो प्राणी तो तुरंते कह दिए कि कह डारो। अरे बतिया तो करा जाए। हाँ ठीक है। आओ। का बा भैया, पूछो? हाँ भैया, बतिया तो किहन। तो का बा? बात यह है ना, हाँ। कि जैसे ना तोहरे पैसा। नहीं, पैसा तो हमरे ना है भाई, जब दिया जाता तब कहाँ पैसा है कि ना हो? वह 15,000 में है भाई, तोहार तो कहानी खतम है। 15,000 देत हो, ओकरे बाद में तोका कौनो चीज से मतलब ना है। हाँ तो? ठीक है। और पैसा हमरे ना है, तो एक काम करो ना, कइ लियो बंटवारा। बंटवारा? हाँ। वाह लियो, बंटवारा पे यहाँ ये उतारू होई गए। उतारू हो जाए परी भाई, क्योंकि तू हर जगह कौनो बात आवत है जहाँ पैसा लागी, बस वह कह देबो हम 15,000 देत है। चलो ठीक है। सुनो, भाई के कह दो बियाह, ओकरे बाद में यहाँ बंटवारा कइ लो, कोनो दिक्कत ना है। तो पैसवा दियो। तो पैसवा हम तो 15 दीत है ना, दीत ना है। वही 15,000 में यहाँ कुछ हिली ना, ठीक है, 4-5 लाख रुपया लागी। हाँ तो 4-5 लाख लगाओ भाई, गन्ना का पैसा क्या रखत है? गन्ना का पैसा क्या रखत है? कहाँ लागत है, वो ये नहीं जानत हो? कहाँ लागत है? घर मा लागत है, खेती में लागत है। खेती में लागत है, इनका खेती में कुल चला जात है। सात पर्ची 70-80 हजार के गन्ना। सात पर्ची गन्ना बेचन, ठीक है, कितना होइ गवा? सात सते 49 अरे, ओकर बियाहवा कौन मेर होई, ई बताओ। बियाहवा कौन मेर होई? ना तोहरे भाई पैसा देबो, ना हमरे पास पैसा है। बियाह ना होई? बियाह होके होई काहे ना, सब आपन आपन हिस्सा लियो बांट, और ओकरे बाद में यहाँ तुहू रहो आपन एक किनारे, हमरे आपन एक किनारे, उनके हिस्सा जौन परत है खेत, वही में की कुछ खेत बेच के उनका शादी ब्याह कर दी। जब खेत बेच देबो ओकरे हिस्सा के, तो के आपन बिटिया दी हो? क्या? के आपन बिटिया दी उनके पैसा? तब भाई या तो दियो, पैसा दियो। हम ना दे पाई। ना दे पाइबो तो फिर हमसे दिमाग ना लगा, बताए दीत। चलो, 1 लाख तो दे दिहो। 1 लाख? बाकी और लगाए के। हमरे लगे और पैसा ना रखा है, आधो आध पैसा देहे तो होई काम। आधो आध ना होइ पाई भैया, पहलन पैसा दे दीत है तोहका हम। तो जबानबाजी हमसे ना करो, ठीक है? हम जौन कही तो वह करो, अपन अपन हिस्सा सब लगे लियो, ओकरे बाद में खेत बारी बेच दियो। चलो ठीक है, हियाँ हिस्सा बेच के चलो अपने लोग हुआँ बनवा लिया जाए। हुआँ कहाँ बनवा लिया को भाई? जमीन हमरे लोग लिहे है। जमीन लिहा? हाँ। वाह, ले, यही पाए सब चोरी चोरी भाई, वह गुल खिलावत हैं। तब ठीक है? तो कोई ना जाने। अब हियाँ कुछ ना मिली, ठीक है? काहे ना मिली? हुआँ ये अपना खुद कमा के लिहे हैं, ओमे तो और हिस्सा नहीं हो सकता, तब हियाँ हम कमाए बनवाया। अरे चलो, दादा के इनके हुए, इनके दादा के हुए तो हिस्सा ले सकत है। इनके दादा वहदे आगे खपड़ा रहा, ओका सब गिर गवा रहा, ठीक है? ये पैसा नहीं लगाए, नहीं ये वो पैसा लगाए हैं। हुआँ अब हिस्सा देबो तो हियाँ हिस्सा देना ना देबो। हुआँ ना हिस्सा दिया पाए, ठीक है? हियाँ हिस्सा लिया पाए। यहाँ कुछ ना देबे, ना देबे। ना दिया पाए, हम हुआँ। तो हुआँ ना देबो, हम हियाँ ना देबो। तो हियाँ लिया ना। तब वहाँ लिया जाए। दिमाग ना खराब करो, ना मार देबो भाई, वो फूट जाबो। ठीक है? ज्यादा हाथ ना लगाओ, ठीक है? तू चुप रहा। चुप ना रहा। तोसे बात ना होत ना, मार दे तमाचा कनपटा जूता। बस भैया, बहुत होइगा। हम्मे कहो तो ठीक है, हमरे मेहरारू कहिया एक शब्द अगर उल्टा सीधा बोले हो तो हमसे बुरा केउ होई ना। मने हम तुझसे बड़ा, तू हमार कॉलर पकड़बो? तो तू उन्हें मारे कहबो? क्या का? उन्हें कही। हमसे छोटी ना मार सकित है। अरे तू छुई ना सका तो मारे तो बहुत बड़ी बात होइगा हो। हटो, छोड़ो, बताई। अरे छोड़ा, छोड़ा, क्या आने का झगड़ा है? अब वहीं पकड़े, अब वहीं पकड़े। छोड़ा, छोड़ा। अब वहीं पकड़े है। चलो, वहाँ मुँह छुई जाए। अरे आ जाओ, लड्डू वड्डू लेके आओ, बांटो। छोड़ो, छोड़ो। अरे छोड़ो, क्या है? छोड़ो। अरे क्या है? तू पहलवान ज्यादा बनत हो। अब तोहार हम जान ले, मर्डर कर दिया। हम खत्म कर दे तोहार। बस, कतना अब लड़ाई करी, मरी जाबो तू। काम ना से। चुपचाप पहलवान हो। अब देखो, आपस में ना लड़ाओ, ठीक है? चलो, वहाँ थाना पे एफआईआर करवाई दो, उनके लोग यहीं निपटारा कराई दिए। चलो। हाँ, जाओ। हाँ, सही रही, चलो। जाओ, करवा दे, सुनो हमार बात। काट बहाई दे तू का। ये हमसे छोट होता, हमरे ऊपर हाथ उठाई। अरे, चलो, जबराई हुई सर। अब ये अंगूर ना देवे कुछ, चलो।